अरे चेलवा, तनी एक दाईं जोर से गोहराव तो, गाँव के मनई आवे सब सुन लिए। बाबा आइ गा है, जेका आपन हाथ देखावे के होए, किस्मत चमकावे के होए, आए के हमसे मिले। हाँ, हाँ, ठीक बा बाबा, ठीक बा, गोहराई दिया थई। अरे सुनो सा, सुनो, कान खोल के सुनो, मेहरबान कदरदान, चाहे हो गांव के प्रधान, तुम्हारे गांव में आ गए हैं बाबा बरखंडी दास। जिसको अपना किस्मत चमकाना हो, खजाना खुदवाना हो, आइ के बाबा से आपन हाथ देखवाइ लियो और आपन जिंदगी बनवाइ लियो। जय बाबा बरखंडी दास की जय हो। अलख निरंजन, आइ जा जा बच्चा, कइ के दतून मंजन। जय हो, जय हो बाबा बरखंडी दास की, जय हो गुरुदेव। अरे छेदी काका, कवन बाबा हुए हो, आए हैं अपने गाँव में आज? देखत ह तिलक उलक तो बड़ा बढ़िया लगाए हैं हो, लागत है बहुत अंतर्जामी बाबा हुए। अरे धत सारे सुखवा, अंतर्जामी ना फंतरजामी बाबा हुए। एका सारे बाबा के हम नीक के जानित, एक नंबर के ढोंगी बाबा है, फराडिया मनई। रह जावे सारे के मार के भगाई दू सोटा हियां से। गाँव सार लूटे आए बा रुपया खाली। हाँ बच्चा, बताओ क्या समस्या है? तुम्हारी सब समस्या का समाधान मैं कर दूंगा। मेरा नाम है बाबा बरखंडी दास। ए बरखंडी परपंडी दास, भाग जा सारे, हियां गाँव हमरे हल्या ना, नाहीं तब यहीं मार मार सारे गिराए देत तोहें लाठी लाठी। अरे तुमका हम नीक के चीन्ही थी, स्टेशन पे बैठ के वहीं भीख मांगा थे, हाँ? और ऊपर से सारे अब नया धंधा ही शुरू कइ दिहा, चंदन फंदन लगाए गाए के हियां बबाई करता है। गाँव के मनइन के चूतिया बना के सारे पैसा लूटे आया, भाग जा सारे, नाहीं तो मारब यहीं गिराए गिराए। अरे बच्चा, ऐसा ना बोलो बच्चा, हम बाबा बरखंडी दास हैं, तुम्हें पहचानने में गलती हो रही है। अरे, ऐसे सारे हमार पहचाने में गलती होत बा। अब्बे सारे जवन ई दाढ़ी मोछ चपकाए है ना, उखारब तब जाए सारे अब्बे पता लागे तुहार असलियत आए सामने। अरे बाबा जी, ये बुढ़वा तो पहचान लिया है हम लोग को। आज का तो धंधा ही चौपट हो जाएगा, एक्को रुपया कमाइए नहीं होगी, कैसे चलेगा घर द्वार? अरे चेला, तुम चुप रहा, चुप रहा। अब बुढ़वा कुछ कह के पलझावत है। अरे बुढ़ऊ चाचा, कवन दुश्मनी निखारत है राजू? यह बबाई वबाई करे तो कुछ खर्चा पानी निखरी जात, हमें सबके 1000-500 के कमाई होई जात। अब तुम गाँव में हमरे सबके धंधा होना चले देवा तो कैसे चले? हमरे सबके लड़के बच्चा का खाइहैं? अरे छेदी काका, ई बबाई कइ के ई सार बबवा 1000-500 रुपया डेली कमा लेत हो। अरे बच्चा, बोहनी के पहर बा अबहीं, आज एक्को बोहनी नाय भई बा भैया, जाए दिया हमरे सबका गाँव में। अरे भाग जा, कहा था गाँव सारे हलइ ना दिए, अब्बे ज्यादा सारे करबा तो गाँव चार मनई के और बलुआई के, यहीं कचरुआई दिए सारे, होई जाबा तारा तोरे सब। अरे तोरे सबका ढोंग ये हमरे गाँव ना चलाई दिए हम, जाने। अरे बच्चा, जाए दिया हो, तोहरे सबका जौन खर्चा पानी चाहत होए हम दई दिए 1000-500 रुपया, जाने, लेकिन हमरे सबका कमावा रोका ना भैया। 1000 रुपया? हाँ, हाँ, बुढ़ऊ दादा, अरे 1000-1000 रुपया लाई लिया, जाने, आपन खर्चा पानी और हमरे सबका आपन धंधा कराई दिया, जाने हो काका, तोहरा भला हो जाए, हमारे भला हो जाए। अरे छेदी काका, सही बा हो, 1000 रुपया कमाई ऐसे होइ जाए फ्री फंड बा। जाए दिया इन्हन काका, अपने घर से पैसा जात बा। अच्छा ठीक बा हो, बरखंडी फरफंडी जौन हुआ बाबा, लावा 1000-1000 रुपया हमरे सबका दिया जा, अपन बबाई करा, हमरे सब के कुछ ना बताऊ। हाँ, बस, बस, बुढ़ऊ दादा बहुत अच्छा मनइया है तू। ए, चेलवा, 1000-1000 रुपया इनके सबका दे दे। दे दे, जान ले, एक दिन के कमाई नाई भई, और का। अच्छा, ठीक है बा गुरुजी, दिया थई। वैसे बच्चा, तोहरे सबके शकल देख के लागत नाई ना कि तोहरे सब अपने जिंदगी में खुश हा। का कौनो दुख तकलीफ बा, बतावा। हमरे पास हर समस्या के समाधान बा बच्चा, बतावा, बेफिकर होई के बतावा। ए बाबा जी, एक ठी हुए तब कही, जिंदगी भर हमरे सबके दुख ही दुख बा। गरीबे पैदा भई हमरे सब, लागत है गरीबे मरिन जावा जाए। हाँ बाबा जी, बहुत परेशान है हमरे सब। न रुपया एक्को घर में टिकत है, न कुछ। जेतना कुछ कमाए धमाए के लावा जात, मेहनत मजदूरी कई के सब उड़ी जात है, फुर्र होई जात, पता ही नहीं चलत एक्को। अच्छा, हाँ, हाँ, लग तो रहा है तोहरे सबके माथे पर देख के हमें। अब बाबा, ई सब तो जाना ठीक बा, लेकिन हमरे सब अपने दुख से ना दुखी है। हमरे सब एक ठी मनई बा हमरे गाँव में सार, बहुत उजड्डी मनई बा। उहै सार कुल रुपया हमरे सबके हड़प लेहे बा, आ सार बनाए बा बिल्डिंग आपन चार तल्ला के। जब हमरे सब आपन पैसा माँगइ जाए त सार धतकार के भगाइ दिए, देबइ नाई करत बा। अरे कवन मनई आ हो, चार मनई क पंचायत बटरुआवा सारे, कह दिया रुपया दिए तोहार जब लेहे बा। अरे बाबा, सब कइ के देख लेहन, लेकिन ओका सारे कुछ फरक नाई परत। सब सार प्रधान वरधान से मिलके अपने वारी कइ लियत है, अपने बात मनुआवत है। ओहो, ई तो बहुत बड़ी समस्या बा। लेकिन चिंता ना करा, तोहरे सब बच्चा जाना, अब हम आइ गा ही बाबा बरखंडी दास, तोहरे सबके सब समस्या के समाधान कइ दियब। अरे बाबा जी, तोहार बहुत कृपा होए, बस वह बनवरिया सारे के तू बर्बाद कइ दिया बस। हम तोहार चेला बन जाब, जिंदगी भर तोहार सेवा करब बाबा जान्या। हाँ बाबा जी, हमहू तोहार चेलाई करब जिंदगी भर। अपन पक्का गुरु तुहे बनाइ लियब, बस बनवरिया के तू बर्बाद कइ दिया सारे को का। हमरे सबके सबसे बड़ा दुश्मन वह आय। अरे बच्चा, तोहरे सबका चिंता करे के कौनो जरूरत ही नाई ना। जब हमार चेला बनि गा है तोहरे सब, तोहरे सबका कौनो तकलीफ नहीं होई देब। चला सारे बतावा तो, कहाँ बा बनवरिया घर? चला देखी तो, सार जवन बिल्डिंग फिल्डिंग बनवाए बा, सब अब्बा का गिरवाए देब। अरे बाबा जी, बस वक्कई घर वाला गिरवाए दिया, तब तो सार बर्बाद होइ जाए। लाखन रुपया लगाए के सार घर बनवाए बा। हमरे सब तो बहुत खुश होइ जावा जे बस बाबा चला, एक काम यहाँ कइ देते, तोहार बहुत कृपा रहत। हाँ, हाँ, चलो बच्चा, चलो, देखाओ बनवरिया घर कहाँ है। चला बाबा, चला, चला, देखावत है। अलख निरंजन, अरे बनवारी बच्चा, कहाँ हो? जय हो बाबा बरखंडी दास की। जय हो, जय हो, अंतर्यामी बाबा की जय हो। ई कहाँ के भिखारी आइ गए सारे सुबेरे सुबेरे माँगे? अरे चुलबुला के बप्पा, भिखारी ना हुए, कौनो बाबा आए हैं, देखत ना आया। बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा, हमार नाव बा मोटका। तनी देख ले, केहू हमरे करे तो नाई ना टोना टटका। रह जा, देखत हई हो। अरे बच्चा, चिंता ना करा, टोना वोना कुछ नाई लाग बा तोहरे। अरे बनवारी बेटवा, बाबा तुहिन से मिले आया है जाने, बहुत दूर से, हिमालय पर्वत से आया है। हमसे मिले? हमार नाव गाँव इनका के बताइ देत, वहाँ हिमालय पर्वत पर जाए के। अरे बनवारी बच्चा, हम अंतर्जामी बाबा होई, अंतर्जामी। हिमालय पे हम तपस्या करत रहन, तो देखेन सपना मा कि तू तो बहुत बड़ा आदमी बने वाला है। अरे बाबा, कहाँ हम बड़ा आदमी बनी पाब, एक्का रुपया घरे में हइये नहीं ना, बतावा ता बड़ा मनई बन जाब। केतना फार्म भर देन, सरकारी नौकरियो ना मिलती बा। अरे बच्चा, नौकरी वोकरी छोड़ा, रुपया तोहरे घरे में बा, गाड़ के रखी बा। अरे बाबा, हमरे सब घर में रहित रुपया हुआ तो पता ना चलत। रुपया नहीं बच्चा, खजाना है, खजाना, तोहरे घर के नीचे। खजाना? हाँ, हाँ बच्चा, अरे सोना चांदी हीरा मोती सब एकदम तोहरे यही घरे के नेव जौन है बीचे वाली, वही के नीचे गाड़ के रखे हैं तोहर पुरखे पुरनिया। अरे बनवारी बेटवा, तब तो राजू खजनवा निखरी है तो करोड़पति बनी जाबा। अरे बाबा, फुराई कहत है, खजाना बा हमरे घर के नीचवा। हाँ, हाँ बच्चा, अरे हम अंतर्जामी ध्यान कइके सब पता लगाए है, यही के मारे तोहमें बतावे आए ही हम। तो कहत है, ओ बनवारी बेटवा, ई घरा वरा तुरवावा जल्दी, जेसीबी बलवाई के, और ये खजानवा निखरवावा जान्या, जौन काम धाम करे के होए, हमरे सब करवाई लिया जाए। अरे काका, घरा वरा तुरवाए परे राजू, इतना पैसा लगवाए के लाखन रुपया तो घर बनवाए ना भाई जल्दी। कैसे तुरवाए दिए अपन घरा हम? अरे बच्चा, लाखों के पीछे काहे परेशान हो? जब तुम्हें करोड़ों रुपया खजाना मिलता बा धरावा, तो ई घर दुआर वारे में का सोचत हा? देखा भाई, शुभ मुहूर्त बा, यही लागे जौन है जेसीबी या बुलडोजर उलडोजर भलवाए के जल्दी घर आपन तुरवावा और खदवावा नीचे। बस देखा खजाना निकरे। हाँ, हाँ, हो बनवारी भैया, अरे राम खेलावन भैया के लगा फोन कइ दिया, कइ दिया अपन बुलडोजरवा भेज दिए। हाँ, चुलबुला बप्पा, जल्दी से बुलडोजरवा मंगाए के तुरवावा घरा, और खजनवा निकलवावा जाने खदवाए के। अरे राम हो, करोड़ों रुपया के हीरा मोती सोना चांदी बेच के अपने सब करोड़पति होइ जावा जाए। अरे अब खड़ा खड़ा का सोचत हा, जल्दी फोनवा करते ना, बुलडोजरवा मंगावा। अच्छा रह जा मटका, बलवावत है बुलडोजर। अरे मोरी माई हो, अरे चुलबुला के माई, कहाँ बा रे खजनवा, देखाल ना है, पूरा घरा गिरवाई दिहन, ने फिर सब खदवाई डारन। अरे और देखा, नीक के देखा चुलबुला के बप्पा, बई निकरे खजनवा। आ, चुलबुला के माई, कहाँ गए बाबा? बाबा के बोला, देखवाई। अरे बाबा जी, आओ बताओ, देखा और कितना खोदी बाबा जी। अरे चुलबुला के माई, बाबा कहाँ चला गए रे? अरे ना भाई, यही तो रहे बाबा। और सुखे भैया छेदी का कहीं तो खड़ा रहे, कहाँ चला गए? ए भगवान, हमार घर दुआरवा सार गिरवाई के, बमवा सार कहाँ भाग गा? ई सार ढोंगी बाबा।